घरे में कुछ करी ना तो कौनो काम नहीं होए। घरे में एको काम न करी, सारे एको दिन काम न करे। एक कढ़ाई खास कर दिए बस, हमें सब करे के पड़त। का हो दादा, का हाल चाल ये है? हाँ हो, का बताओ? का हाल चाल ये है? सब ठीक है। कहाँ का किया? बस ऐसे यार, जुटा ही काम, कौनो हमारे घर करबे नहीं करती। और दादी कहाँ? अरे यार, वो वही गाँव गाँव में पंचायत करत हैं, का तो कम से कम यहाँ वे हरदम हमें लगाए रहते हैं ना। नहीं दादा, ऐसे नहीं कहे चाहिए जौन है। अरे का बताई, अब जौन बात होए वही मिली। ये तो बात तो सही कहा था दादा, अब नई नई पतोहिए आवती हैं। देखा था जो ना घरे कार करती नहीं एको परसेंट। तो है ही है। अब बुढ़वन के जुटाए दी हैं। वही तो हम, जैसे हमें जुटाए रहते हरदम। ये तो बात सही है दादा। का दादा, इतनी देर से हम देखे तही धै नोचे जुटा है हाथन से, हंसिया वसिया नहीं पाया का? का बताइए तुमका, देख लिए ही, बेटवा ने भेजे है सारिन का बिल लेके आए नहीं कुछ, तो ये हाथ से चार परत है। वही तो देखा तही तब बहने से ना हाथ से जुटा है। का दादा, कुछ खाना वाना खाए के आवा कि नहीं? हाँ, खाना वाना खाए, नाश्ता वास्ता करके आवा ही। और का हाल चाल है? सब बढ़िया है दादा, देखे ना दूर से तो हम कहें चलिए थोड़ा मिल ले। चला ठीक है। हमारा तो हाल चाल सब ठीक ही है हो। खाना वाना खाया तुम नहीं? हमहू दादा खाना वाना खाए के निकलिन है। का हो दादा, का होत है? कुछ नहीं, बस लाग है अपने काम में। कहा ई मंगरुआ मिठुआ मिठुआ बतलावत है, भैंसे को सब घरवा चरुआ लिए था तोहार। का हो मंगरू? नहीं दादा, ई झूठ बोलता है, यहू जौन है कथवा में रहा नहीं, यहू अपन भैंसे चरुआवत रहने तो। नहीं दादा, हम अपने आँखी देखा है, जौन है भैंसे चरुआवत है तो आँखी से। करे मंगरुआ, वही तो कही हमारा धनो कैसे रोज चर जाता है। अरे दादा, इसे कहाँ मनबा जौन है, ई खुद लइके मेड़ी रानी पहुँचा करत है, तो खेत चरवा करत है। हम खुद अपने आँखी देखी दादा, हम अपने जौन है भैंसे खुद लगाए ही, करी नहीं सकते। आँखी देखे, यो आँखी देखे, देखे मानी बात। दादा, हम अपने भैंसे के हेलमेट लगवा के लाई थे, और का बताई? अरे यार, अगला आदमी गलत कहे का तुमका? चला दो, बात छोड़ा, जौन होई होई गई, लेकिन आज बात खेत में एको पकड़ तोहरा दो दिन आगे नहीं जाए। कैसे ना जाए, बताओ था तू, कैसे ना जाए? का लेके ऊपर का? हम लेके जाबे। मारा दादा। बेटा भी अभी। ज्यादा भैंसे अपने लेके बात न कर, निकल लिया, तोहरे ऊपर खोपड़ी सटकी है। दादा जौन है, ये सब झूठ बोली थे। चला। अरे दादा, मारा का? डराओ है, टेटाबो करबा तू यार। टेटाबा? मारा टेटाबा, मारा, मारा, टेटाबा, मारा, धरो चला है, तुमने मारा करता। काहे न मारे साले टेटाबा, तू है ना? ए, सोसाई भाई, ए, तनी रुका। हाँ, हाँ, बताओ, का है? Cool down. का cool down? Cool down, cool down कह के यार, हमारे खेतवा तो डाउन कर दिए था। अरे यार, यहाँ देखा था, रोज हम मेहनत करी थे और देखा, 2-3 दिन से हमारा धान चर जाता है पूरा। का भाई यार, चल लिया था बढ़िया, अब बाड़े, अब बियासे बड़े बड़े मोट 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 धान हुए। अब जौन जौन हम रोज के रोज खेत चरत यहाँ डाई पोटाश लागत है, वहाँ पे का हुए? तो हमसे सटाए नहीं, मारा फाड़ जाए, मारो फाड़ जाए। अरे यार, हटा दो, शांत रहा। तू चला जाए, बताओ तो ए, तू चला शांत जा। रहा, नहीं तोरे खोपड़ी में ना लगाए के मोहर पार्सल के दियो, छुट्टी में पैक के, जान ले। हमका कहा दे भेज दिया। बस शांत रहा, बहुत हो गया, तो सुन लेकिन हम। तू तो चुप रहा, तोहरे वजह से पूरा गांव परेशान है, हम देखत है कब से। तो का करे, यहाँ आवर है, इनका बीच में मैटर है, समझ लेती। अरे यार, तू का रे आया, इनके दो जन मैटर है ना, अपन ये समझ लेती। नहीं, अरे यार, हमको बतावे आवर है नहीं। तो हाँ, फिर गलती है, तू अपन भैंस अपने खेते में बांधे रहा करा। ना, कोनो गलती ना यार, का करी, हम चरावत रही ना, कोनो गलती ना हो तो परी रही। देखा भाई, गलती इनके नहीं है, गलती तोहार है सब। कैसे हमारी गलती है? तू आपन भैंसा ना खेते के बगली बांधा ना। अरे यार, बांधबे हम आपन भैंसो, हम बांधबे का? तुमका केहू रोकत नहीं ना, बांधा। हाँ। लेकिन वाके क्या है, जब बांधत ना, जौन तोहार भैंसा बाटे, भैं भैं के बुलावत ना भैंसिन के सब, वही लइया लइया चरावत है। कौनो जो हमारे खेतवा पहले चरावत हो? आए, हम आपन भैंस तोरे खेते बगल चराउबे, जौन करे खो कह लिया, ठीक? हमरे खेते में चराउबे? हाँ, चराउबे। और का दादा तो ना, ये नहीं चराउती, हो तो तोरे खेते बगल चराउती। भैंस जो ना खोइचे लगा है, हमें कोनो चराई नहीं। हम हेलमेट लगवा चराई थी, बताओ तो। इधर क्यों चराउबा तू? का करब जौन है? दादा, इन्हें झूठ बोला थी यार, दादा। कैसे चरौबी थे? चरौबे जान का, अब कैसे चरौबी? हमसे तू।